यार अजीत, जानता है, आजकल के महंगाई में आग लाग गई बा। आज गए रहे बजरिया में ना, ले लागे सामान किराना वाला, निरमा लेहे, साबुन लेहे और तेल लेहे, घड़ी साबुन लेहे और कपड़ा धोए वाला, नहाए वाला लेहे। महंगाई में आग लाग गई बा आजकल की। यार, हमहू अबे कलिया का 1 लीटर तेल लाए, हाँ। 2 दिन तड़का दिन चुक गए। चुक गए? हाँ। ये तो यार होते बा, जैसे हम परो साबुन ले आए रहे, परो नहाने, कल नहाने, और जब आज सुबेरो नहाए गए ना, तो मेहरारू पूछे, "सबुनवा कहाँ बाटे?" कहत, "सबुनवा खतम होई है।" हम कहे, "अब ले।" आजकल के महंगाई ऐसे चलती है। सही कहा था यार, घर से फोन आता है, रुको देखी के है। घरा वाले हैं यार। की करा? मम्मी। अच्छा, बतिया ले। हेलो, हाँ, बर्तन धोए वाला साबुन चुक गवा, ठीक है, ली ना। का बो? यार, बर्तन धोए वाला साबुन चुक गवा, रोज दूसरे दिन यार चुका रहा। उहे बर्तन धोए वाला बिन जोन कहता है, वो महंगाई के बाटे। पहले 5 रुपये के मिले था, अब 8 रुपये के मिले लाग बा। हाँ। महंगाई में इतनी आग लागे बा, जब से नहीं मोदी योगी आए हैं। बहुत यार महंगाई बा। बहुत महंगाई। पेट्रोल देखत हा? हाँ। देखत हा, दिन पे दिन महंगात बा, दिन पे दिन कम होत बाटे। बताओ, ऐसन के तेल भराए? हाँ, सही कहता है। का बा? अरे यार, आजकल के महंगाई देखत हा, हाँ। साबुन लावत दुइयो दिन ना चलत बाटे, खतम हो जात बाटे। हम तो लाए हमारा साल भी चले। कैसे हो? अरे यार, जब ओकर नहाबे न करबे, चले तो हइये। नहाबे ना करते? ना, ना, साल भी ना चलत हमार बहुत दिन तक। तब तो यार हमरो साइड 10-10 साल चले। हमार तो 20 साल चले, तो नहाबे न करा करब अब। और बोला? हाँ यार, कुछ दिन नहा चला यार, एकदम चलावा। लड़के बहुत सही है, बहुत इंटेलिजेंट लड़के लागत है, बहुत आगे जाए। हेलो गाइस, कैसी लगी वीडियो? वीडियो अच्छी लगी हो तो प्लीज़ लाइक, कमेंट और सब्सक्राइब कीजिए और अपने दोस्तों के पास ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए और कमेंट ज़रूर कीजिए। प्लीज़ रिक्वेस्ट, कमेंट ज़रूर कीजिए। जय हिंद, जय भारत। मिलते हैं अगले वीडियो में।